गाना गाओ, गाना गाओ। ससुर नाती के तक पैसवा लेत हा। प्रधान जी, गाना गाई? हाँ, गाओ तुम लहरदार। आगरा से तोहके घघरा लियाइब, जयपुर जाके साया लियाइब। धुकुर धुकुर करे लाइट करे जऊ, मिले आ जइहा पिछवारे हो। अपने पति के नाम बोला। टिंकू जिया। टिंकू जिया। ई बताओ भैया, काहे नाम लिखत हा? पाहुर बाँटत ही, पाहुर। केथक पाहुर बाँटत हा? पता नाहीं पाऊ, प्रधान जी के ना लड़किया पैदा भवा, वही खुशी में ना पाहुर बंटवावत हा। एक बात कही भैया। हाँ। प्रधान ना एकदम एक नंबर के छिनरा हन। जवानी में लड़किया नाहीं पैदा कइ पाए, निहार वह मुँह मारत रहन, बुढ़ाई दिहन लड़किया पैदा करत हन। अपन बकवास ना जाए वहीं प्रधान जी के सुनाओ, ठीक बा? हमका ई बकवास ना सुनावा। लड्डू तू बाँटत हा, जा दूसरे के सुनावइ। हमही नौकर, ठीक बा, प्रधान हमका जौन कहिहैं, उ हम करब। हम जानत ही तू नौकर हा, काहे नमवा लिखत हा? नमवा ना, प्रधान जी अपन लिस्ट बनाए हैं, जेकर जेकर एमन नाम बा, वहीं वहीं के लड्डू मिले। अच्छा, मतलब नाम पहिले से लिख के देहे यहाँ? और का, प्रधान जी के जे जे वोट देब ना, वहीं वहीं घरे बंटवइहैं। तो हमार संग नाम लिखब ना? हाँ, तोहार नाम बा एमन। लावा जल्दी लड्डू दा। रुको देत ही, परेशान ना हो। हाँ, लावा। ला पकड़ा। हाँ। ए भैया, पाहुर हमहू के दइ दा। अपने पापा के नाम बोला। रामलाल श्यामलाल उर्फ निहोर। रामलाल श्यामलाल उर्फ निहोर। हाँ। तोरे पापा के ना एमन नाम लिस्ट में ना आइबे। मतलब जेकर नाम लिस्ट में ना रहे ओकर लड्डू ना मिले? ना, चला भागा तू, निकरा। ओकर ना मिले। ओए, जा। ओए। तई कहाँ से आई रे? अरे, मैं ऐसे जाते देखे तू लड्डू खात रहो, मऊ चली आए, मऊ दे देखे। चलिए भाग। दे दीदी एक है। नाही ना देब तोका लड्डू हम। अगर हमका लड्डू ना देबू ना, हम जाके बताई देबे जेकर लड्डू है। तोका कैसे पता कि हम प्रधान के लड्डू लेके भाग ही? या देखा, तू खुदे अपने मुँह उगुल दू अपन साची। अच्छा बेटी, ठीक है, हम तोका लड्डू देत ही, लेकिन केहू के बताऊ जिन, ठीक है? नाही ते लड्डू जिन हमइ दे, हम जाते प्रधान के बताई देबे। नाही, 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 प्रधान के जिन बताऊ। अगर प्रधान के बताई देबू ना, प्रधान जान ला हमार खटिया खड़ी बिस्तरा गोल करवाई देही। हमका लड्डू नाहीं पसंद है, हम जाते प्रधान के। नाही, नाही, ला तू ला, कई ठी लेबू, कई ठी, कई ठी? हमका तीन चार ठे दे दे। तीन चार ठे ला? हाँ। जितना मन तू उतना ले ला, और जाता हो ले, लेकिन बताऊ जिन केहू के। ठीक है, ना बताऊ। हाँ, ठीक है। खाई ले, ना बताऊ। हाँ, हाँ, जा। अबहीं रानी जात प्रधान की बताई देत ना, तो हमार पूरा पोल पट्टी खुल जाते। प्रधनवा आइके हमरे घरे ना, बहुत मारत हमका। भगवान हमें बुढ़ाई बेरा लड़के दीन बाटेन, हम अंदर अंदर से इतना खुश हई, इतना खुश हई, कितना खुश हई, हमें खुद नाहीं पता बाटे। अब 12 के दिन बढ़िया से नौटंकी करब और पूरा गाँव वाले खियाउब, सब खुश हो जाई, हम अउ खुश रहबे। लेकिन हमरे एक चीज के लाज लागत है, जब हम गाँव में टहरे जाइत ना, कुल मिली सारे हमरे पीछे पीछे मजा लेथन, कहथन कि प्रधनवा के सरवा के बुढ़ाई बेरा लड़के भवा बाटे, जवानी में एकरे लड़के भवे नाहीं किया। ई चीज के थोड़ के लाज लागत है। का हो, पूरा गाँव में पाहुर बंटवाई दिए कि नाहीं? नाही प्रधान जी, का बताई, कुछ गड़बड़ हो गया। का गड़बड़ भा? जानते हैं प्रधान जी? हाँ। टिंकू जी के घर हम गए, पहुरवा देत रहे, पिछुआ से एक लड़की आई ना, पूरा लेके भाग गई। हाँ, तू खड़ा हो गई केवल ताके के रहा, लड़की के पकड़ नहीं पाए, जब लेके भागत रही। अब प्रधान जी ओकर में दूर तक दौड़ाए रहे, लेकिन एस भागना जैसे लीलगाय भागई। जितना बड़ा हाथी हा तू ना, ओकर कुल जानत बाटी। रपटे न होबा, काली खड़ा होके चिल्लान होबा। अब प्रधान तोरे मेहरारू कसम खाए के हम कहते ओकर रपटे रहे। ए, चुप सारे, मेहरारू कसम न खा, झूठ बोलत हो, मेहरारू मार मर जाए तब। प्रधान जी सही में रपटे रहे। एक बात बताई? हाँ। दलाने में रखा बाटे गुड़, लइ जे बंटवाई दे। अगर गाँव वाले के लगे ना पहुँचे पाहुर, बहुत बदनामी होए। जा, गुड़ बंटवाई दे। भुसवा में रखे या का? हाँ। लेकिन प्रधान जी, अगर गुड़ बंटवाबो गाँव में ना, तब तो डबल बदनामी होए। ए, का बदनामी होए ससुर नाती? लड्डू तो मंगाए रहे, लइ गया हमारा पूरा लुटवाई दी है। लड्डू फिर मंगाए ले का, बजरिए चुक गई बे, बजरिए में लड्डू ये बा। अरे समझता ना है, गुड़ देसी चीज है, ओका खाई ना, बॉडी में एनर्जी है, याद रखे रही, तबे तो ओटवा दही, तबे फिर प्रधान बनब हम। तुहूँ देसी गुड़ खाए खाए बुढ़ाई दाएं लड़किया पैदा किया है। देसी गुड़ की ताकतिये यहाँ है। देसी गुड़ कमाल है, ठीक बुझात ही। हाँ, जितना जन के नाम लिखवाए बाटी, सब के पाहुर पहुँच जाए। ठीक बा प्रधान जी, ठीक बा। सबके घरे घरे हम पूछब, अगर ना पहुँचे ना, तुहिन के चापब। अब की सरवन लुटवाई दे। मारे ससुर जाती इतना लड्डू मंगाए रहे, इतना महंगी के लुटवाई दिहन। केहू बा घरे में? अगर केहू घरे में हो, जल्दी से आवा, पाहुर लेके आए, पाहुर ले ले। ए चाची, ए, हियाँ आवा। चाची सुनते ही ना आयन, जवन भर को ऐस मोबाइल सोवत हईन। रुका, हम खुदे तोहरे लगे आवत ही। अगर इनका जगाओ, इनका नींद बेकार हो जाए। लावा पाहुर इनके मुँह में खियाई देई। क्या भैया, क्या? पाहुर लेके आई है, पाहुर। केकर पहुरवा है? प्रधान जी का है, प्रधान घरे से पाहुर आई बे। जगाई नहीं पा है? हम कहे तू सोवत हऊ, अगर तोहका जगाउब तोहार नींद बेकार हो जाए, यही नाते तोहरे मुँह में खियाइ देहे पाहुर। सोवत ही, ऐसे केहू घरे आ जात है? अरे तो भैया, पाहुर बाँटे खातिर का पूछ तोरे घरे आउब? आई ना, आए पाए ना। ठीक है, सो जा अब, सो जा। सो जा, सो जा। हम जानत बाटी का करे तू हमरे हियाँ आइ बाटू, हमरे लड़के भा बाटे, हम चारू ओर लड्डू बंटवावत बाटी, आइ बाटू तू हमरे हियाँ लड्डू माँगे। इतना ललचही नाहीं है जितना तू कहत हा। तो तू ललचही नाहीं हो? अरे नाही, तू होवो प्रधान अपने घरे के, हमरे घरे के थोड़ी ना हा प्रधान। अच्छा, अब हम समझ गए। हमार आइ बाटू तू लड़के खिलावे। का करता है लड़के हम खिलाए, बतावा? अच्छा, सौर पोते आइ बाटू। चला ठीक है, 51 रुपये दे देबे, जा सौर पोत दिया। फालतू ना बोला, नहीं तो हथौना गलवा में छाप के चली जाबे। अरे तब का करे आई बाटू, हाँ? का करे आई बाटू, बतावा? अरे जौन तहार लड्डू ये चोराए से लड़की नो का हम जानी थी। बैठे बिटिया, बैठे, बैठे, बैठे। आइ गए अपने लाइन पे। अब बतावा कौन हमार लड्डू चोराए सा? भले तू आइके बताइ देत बाटू, अगर ना बतउतू ना, जाइत हम दिल्ली, सीबीआई जाँच करवाइत, कौन हमार लड्डू लेके भगा बाटे। अरे जौन तहार लड़की लड्डू चोराए बाटे ना, ओकर नाम मन्नू है। मन्नू ये चोराए सा? हाँ। उ जब नान के रही तबै चोट्टिन रही, इतनी बड़ी होई कि अभी तक सुधरी नाहीं। नाहीं सुधरी नाहीं, न पूरा लेगे ना, देखे ठोंगो सही धुरत रही ही। मन्नू, तू अब बच के रहा, अब प्रधान के लड्डू चोराए बाटू, आवत बाटी हम पेट फाड़ के जितना लड्डू खाए बाटू और पूरे लड्डू निकाल लेबे। अब बहुत सही किहू बिटिया, जौन बता दिहू तो हम इनाम देबे, इनाम देबे। किस फिल्मी डायलॉग मारता है? कैस फिल्मी? भोजपुरी पिक्चर के शूटिंग ना होत हियाँ। ई प्रधान के घर आए, प्रधान के चोरी करे बाटिन, उनकर धोड़वा चाप देबे हम। हमका कुछ इनाम मिले के चाहिए ना। हाँ, इनाम मिले बादी में, बादी में। ठीक है, हमरे घरे पहुँचवा दी है। लड्डू कहाँ बा? प्रधान जी। लड्डू कहाँ बा? लड्डू हमरे पेटे में बा। ए, पेटे में बा? हाँ। रुक जा। हेलो, हाँ डॉक्टर साहेब, जल्दी से हमरे घरे आवा, एक लड़की के पेट फाड़ के लड्डू निकाले के है। हाँ, हाँ, जल्दी आओ, जल्दी आवा। प्रधान जी, एकर कौन जरूरत है? हमार पेट फरवाई दे प्रधान जी, हम मर जाब। मतलब, दुइ ठे लड्डू खाई ले, ओकरे बरे तुम्हार पेट फरवाबा? दुई लड्डू? पूरा एक तसला लड्डू रहा, लइके भाग के फुर्र होइ गया हुआ। गाँव वाले के हम पाहुर नाहीं बाँट पाए। हाँ, तो हमारी बगल जितना जने रहे ना, सबके हम तोहार लड्डू दे दे प्रधान जी। अब देखा मन्नू बिटिया, ज्यादा देर नाहीं भई बाटे, बस डॉक्टर पहुँचइन वाला होई। कैंची लेके ऐसे ऐसे पेट काट दे, लड्डू निकाल लेब हम। नाहीं प्रधान जी, लड्डू जिन निकाला, हमार पेट जिन फरवावा, तू कुछ और करवाई ला, हमका दूसर सजा मंजूर है, लेकिन ई सजा हमका ना मंजूर है। हाँ, तोहे सजा चाही? हाँ, हमका सजा चाही, एकरे बदले कोनो दूसर सजा दे दे तू। हाँ, तो एक काम करा, चला हमरे घरे। तोहरे घरे? हाँ, हाँ, चला, चला, चला। चला, ठीक बा। हाँ। प्रधान जी, हमका कौन सजा देबा तू? देखा, तहार सजा इहे है, हमरे हियाँ लड़के भा बाटे, अब तू नाचा और गावा। लड़कियाँ? हाँ। अच्छा, मतलब नाचे वाली सजा देबा प्रधान जी? हाँ, हाँ, बढ़िया बढ़िया गाना गाए के, बढ़िया बढ़िया नाचे के है। जुग जुग जिया तू लाला नावा, सोली हाला जाना मावा हो, ललना लाल होइबा फुलवा के हारे, बुढ़ावना के दीपक हो। अरे, अरे, इसके बढ़िया से नाचा, ऐसे नाचा, जौने धरती उरती धस जाए। धरती धस जाए? हाँ। एकरे बारे खोदवावे के पड़े तोका धरती। जेसीबी नाहीं बा आसपास, लेकिन नाचा तू, नाचा। हाँ, ठीक बा, प्रधान जी, तू हमरे साथे नाचा। अरे, बढ़िया बढ़िया गाबू तबे तो नाचब। तू लगावेलू जब लिपस्टिक, हिलेला यारा डिस्ट्रिक्ट, जिला टॉप लागेला, कमरिया धक, कमरिया करेला पलाप, लॉलीपॉप लागेला, कमरिया करेला पलाप, लॉलीपॉप लागेला। तू लगावेलू जब लिपस्टिक, हिलेला पटना डिस्ट्रिक्ट, प्रधान जी, जिला का बात है? चुप रहा, चुप रहा, नाचे रहा, नाचे रहा, हम तुझे बात करते हैं। अब बताओ का बात है? मतलब, ई का बात है, का होत बा? अरे ससुर नाती, जौन लड़कियो भनाई बाटे, हाँ। वही के खुशी में नाचत हईन, सोहर है। अच्छा, एका पैसा देके बुलाया है का? हाँ, फ्री में। यही सारे लड्डू ये भगी रे, चीन, चीन, चीन। अच्छा, हाँ, कपड़ा चेंज कइके आए बे। हाँ, ये लेके भाग रही प्रधान जी, ये लेके भाग रही। एका रच के कौनो तगड़ा सजा देना, ई कौन छोटी मोटी सजा देता है? अरे, यही बहुत बढ़िया सजा है। ओस नौटंकी बोलाए, बिना मतलब के पैसा खर्चा हो जाता है। हाँ, एक नंबर, करवाओ, करवाओ, करवाओ। ए, ए, प्रधान जी, हाँ। अगर हमका पहिले पता हो कि तू नाचे गावे वाला सजा देबा, तब तो हम और ज्यादा सजा काटे के लिए तैयार रही। हाँ, तो एक काम करा, शुरू हो जा। ए, तहूँ नाच, तहूँ नाच। प्रधान जी, है, जानते हैं, हाँ। कौनो बढ़िया गाना करे, गाय के नाचे एक लहरदार। ए, कौनो बढ़िया गाना गावा। हाँ। बढ़िया गाना कौन गाई? गाओ, चलो, शुरू करा। अरे ससुर नाती, तोहूँ के नाचे के हाय। प्रधान जी, हम देखब। नाचा, नाचा, नाचा। हमरे गाना नाहीं आवत है। तैं गाओ, तैं गाओ कौनो बढ़िया गाना। हमरा ढूढ़ी में चाय जदी पियबा, बुढ़ऊ 100 साल जियबा। ए, काहे, हमरे हियाँ गिलास बाटे, हम गिलास में पियब। अरे तो आजकल ट्रेंड चलत है ना। ए, ट्रेन उरेन हम कुछ ना जानित, तू नाचा बस बढ़िया से। हाँ, ठीक है, नाचत ही। गनवा के गाए, तहार मौसी? गाना तू गाओ प्रधान जी। गाना गाओ, गाना गाओ। ससुर नाती के तक पैसवा लेत है। प्रधान जी, गाना गाई? हाँ, गाओ तुम लहरदार। अरे आगरा से तोहके घघरा लियाइब, जयपुर जाके साया लियाइब, आजमगढ़ से चुनरी किनाइब। एक बेरी प्यार से जीजा जी कहिदा, मोटरसाइकिल पे तोहका बैठाइब। बस, बस प्रधान जी, बस, हमरे नाहीं आवत गाना। ससुर नाती दुई लाइन। प्रधान जी, हम गायक थोड़ी हई, हमरे ये दुई लाइन अउबे करत हई। वैसे प्रधान जी, हाँ। तोहरे सजे म बहुत मजा रहन, जान ला। अबे कहाँ तू देखे बाटू, बस आगे आगे देखत जा, ये तो हमार स्टाइल रही। आगे आगे तोहई केतना बड़की बड़की सजा देत बाटी, तोहई खूब मजा आए। अरे प्रधान जी, तहार लड्डू चोराए सोना चांदी नहीं, जौन हमका सजब सजा देत चला जाबा। हाँ, तो एक भगोना लड्डू चोराए रहू, एक ना चोराए रहू। प्रधान जी, देखा सबके बार दे। एक्कौ घर छूटत नाहीं बाटे। ये नीचे वाला देखा, जो ना टिक लगा, ये दुमिली बचा है। एकर तू खाए ले गया, का के नहीं खिना दिया? एन्ने के रहे, एन्ने मछरी मारे। अरे, तो बहरवा नाहीं धई पाया, हाँ? बहर धई चलाई। और का? कुकुर खाए ले ही। अरे, भर भैंस खाए ले ही। चला भैया, धरे आओ। हाँ, ठीक है। प्रधान जी, हाँ। अब जितना भी सजा देहा, कुल मंजूर रहन, हम सजा काट ले। एकरे आगे हम और कोनो सजा सही न पाउब। हम तोहार लड्डू लियाई तो ओका दई देत ही वापस। अबे कहाँ सजा पूरी भई है, अबे तू आगे आगे देखत जा, अबे बहुत सजा है, तोहे बहुत मजा आए। भैया तो पहिले ना बताई पावत रहा प्रधान के, अगर कुछ चोरी करबू तो ओका इतना बड़ा सजा देही। अब हमका का पता रहा तू चोरी करबू, तू तो अचानक से लइके भागू है। चला, चला, चला। तू तो देबो ना भैया खाए के, तेज हम लइके भाग ले हैं। प्रधान जी लइके चला। अरे चला भाई, सजा भोगे के, चला। आवा, अब बढ़िया बा, अब पकड़ा कुदार। इहू नाचे का है? अरे नाचे के नहीं है, पकड़ा। जितना पूरा खेत ना दिखाता है, अब पूरा गोड़ डेरा। हम? नहीं, हम गोड़ब। अरे प्रधान जी, तू इतना बड़ा प्रधान हा, तोहार इतना बड़ा बड़ा नाम बाटे, एका खेत फरुआ से गोड़वाउबा, ट्रैक्टर से गोड़वावा एका? हियाँ ट्रैक्टर ना आई बहुते। चुप रहा, जब प्रधान जी कहतन हम गोड़ब कुदार, उनका कहता गोड़ई, ले। अरे सर, हमार कहे के मतलब है, ए गोड़ही। तब का कहता हम गोड़ब? अरे, तो कहे के परत है? शुरू होइ जाला खाना। प्रधान जी अपने घरे कबहू खेत ना गोड़े है, कैसे गोड़ा जात है? हम बतावत बाटी, कुदार हियाँ लावा, ऐसे पकड़ा, ऐसे मारा कस के, शुरू होइ जा। इतना तेज तेज से? हाँ, और का? हाँ। प्रधान जी बगल रहे है, एका कुछ पता ना, तोरे मुँह में गोड़ दे। हाँ। प्रधान जी, माटी बहुत कड़ी है, हमसे खोदवाए नहीं। जब तक खेत गोड़ाइन जाए, तब तक घरे दिखाए जिन बरू। चला हो, चला। प्रधान जी जानते हैं? हाँ। अबहीं भाग ले गोड़े ना। हाँ, बात तो सही कहा था, बहुत चालाक लड़की बाटे। एक काम करा, तू जा घरे घर रखावा, हम ये देखत बाटी। हाँ, ठीक बा। जा, जा। शाबाश। आराम से, हमरे ऊपर ना आए। गोड़ा, हाँ, गोड़ा। तो हमरे जैसे सहूर हम वैसे गोड़ा। हाँ, हाँ, गोड़ा, गोड़ा। केहू देखात नाई बाटइ। प्रधान नदी के गाड़ू बुढ़ाई दाई लड़किया होवाए बाटे, मार लड्डू बंटवाई डावत हैं, दुआरे दुआरे ऑर्केस्ट्रा करवावत बाटेन हैं। केतना घोटाला करे हैं। इनकर लड़किया हम चोराए लइ चलबइ अउर लइ चल के बेच देबइ। आवा लल्ला, आवा, आवा। अरे रे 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 रे। हाँ, लइ चलत ही एका बेच देबइ। पता नाहीं कहाँ चला जइहीं, केकरे हाथे लग जइहें। हियाँ रहिहें प्रधान के हियाँ, त बाद में बड़ा होई कि इहो प्रधान होए। हाँ, खूब सासत करिहें पूरा गाँव वाले के, खाली वोट लइ लेइहें आ काम एक्कौ न करइहें। चला, चला। प्रधान जी, प्रधान जी। अरे, कायदे से गोड़े जा, हाथे में जांगर नाहीं का? नाही, नाही जांगर, का करबा? लड्डू ये ठूसू नाही जानू है। एक तो तोहर काम करते, ऊपर से हियाँ आके चपर चपर बोलत हा। आधा घंटा से एक्के जगह गोड़त बाटू, अगवे बढ़ जा। अब हम तोहर मुड़वे गोड़ देब, बताई देत हई। प्रधान जी। हाँ। गजब होइ गया। का भा? प्रधान जी, गजब होइ गया। अरे का भा? प्रधान जी, गजब होइ गया। अरे ससुरो, बतउबे का भा? गजब होइ गया, गजब होइ गया। हाँ, प्रधान जी, तोहार लड़किया लइके पता नहीं कौन भाग गया। अरे कौन सा रहा? पता नहीं कौन रहा। ए, कहाँ बा हमार लड़किया? ए भगवान, हमार लाल कहाँ चला गा? ए, कहाँ बा हमार लड़किया? ए, के चोरी कइले हमार बेटवा? ए भगवान, ए, प्रधान जी, रोवा ना, अपने आप संभाला। ए, केतना पाथर बूझ के, एक तो हमरे बुढ़ाई बेर लड़के भरा, आ कजनी कवन सार चोरी कइलेस। ए भगवान, हमार बेटवा के लइ गया? प्रधान जी, रोवा ना, रोवा ना, जाए दे। केतना सपना सजाए रहे अपने बेटवा के बरही में नौटंकी और ऑर्केस्ट्रा करब, लेकिन कजनी कवन सरवा हमार लड़के लइके चला गा। का। प्रधान जी, कहत ही, लड़के तो मान ला फिर पैदा हो जाए, लेकिन जौन ऑर्केस्ट्रा कहे बाटे ना, ओका कैंसिल जिन किया, ऑर्केस्ट्रा होए। ससुर की नाती, ये हमार लड़के चोरी होइ गया, तोका ऑर्केस्ट्रा क सूझी बाटे। ऑर्केस्ट्रा ना करे तो नौटंकी करा दी है। भाग सारे, भाग, भाग, हट मेरी से। आज से तैं नौकरी से निकरते, भाग, भाग। हम कहते सट्टा बयाना देहा, पैसे बेकार ही होए। नौटंकी होए। सारे कहते लखनिया पे आया हा, हमार बेटवा कहीं कौन चोरी के ले चला गया है। लड़के तोहर हरान बा, लड़के के फिर पैदा हो जाए। हाँ, पैदा तो हो जाए ससुर नाती। अब 55 साल हमार उमर हो जाए, एक लड़के पैदा, फिर लड़की पैदा हो जाए। अगर तू ऑर्केस्ट्रा ना करेबो, तोहरे समय इस्तीफा दे देब, अपन पकड़ा ला। हाँ, भाग सारे, भाग। हाँ, जा भाई। पगार एक ना दे भाई। ए भगवान, कजनी कब सरवा हमरे लाल के उठाए के लेके चला गा। लेकिन हम एक न मानब, जात बाटी दिल्ली, सीआईडी जांच कराउब, अपने बेटा के वापस करब। आज जात बाटी, अब भाई यार के मानब हम।